अरे बबुआ हमार अब तो डीएम होइगे, अरे वोसे ऊपर पीएम होइगे हो। हे ललना, हे ललना, अब तो सब दुख दूर होई, बबुआ हमरे डीएम होइगे हो। या ल्यो। का बच्चा, पैसा पाया हो? हाँ, या ल्यो चाचा। हाँ? पैसा आपका हमहीं पाएन ना, आपका चार ठा जबान गोहराएन, लेकिन आप रुक्यो नाहीं। देखो ढिलई, ऐसा है, पैसा तो तुहें दइ देतेन, लेकिन आखिर वही समय आवा कि हमरे हियाँ तुहें गिड़गिड़ाए के पड़ेगा, सेठ जी के हियाँ। जब तोहरे बाप से हम कहा रहा कि अपने लौंडा का भेज दो हमरे हियाँ, पढ़ा लिखा है, आवे हमरे फैक्ट्री मा काम करे, उन्हें बढ़िया नौकरी दे देबे, ठीक ठाक तनख्वाह पइहें, तब कहिन, "ना, ना, ना, ऐसा है भैया, हमारा लड़का जाएगा बाहर पढ़े लिखे, अधिकारी बनी, बड़ा बड़ा डीएम एसडीएम के तैयारी करी, जज बनी।" तो अब भाई, अब हम का कह सकित है भाई, हमरे लिए तू का कर्यो है? ना तोहर बाप कुछ करिस, ना तू कर्यो, तो पैसा कौने उपाय दे दी भाई? ना तोरे पास कमाई है, ना तोरे बाप के पास कमाई है, कुछ हमें चाही तो खेतो पास तोरे नहीं है, कहाँ तोहे हम दे दी भैया पैसा? देखा जाए सेठ जी, हमार ज्वाइनिंग होए वाला है, इंटरव्यू हम दे आएन, अगर बप्पा के तबीयत ना खराब होइ जात तो हम भाग के जल्दी अउतेन ना, लेकिन हमें मजबूरी मा सेठ जी आवे के पड़ा है। खाली ज्वाइनिंग लेटर आइ जाए, समझो हम नौकरी ज्वाइन के लिए आपके एक एक पाई चुकाई देतेन, लेकिन आप नाहीं मानत हो सेठ जी, तो कौनो बात नाहीं है, और का, जाइत है। देखो ऐसा है, तुहें तो पहली बात हमें दुआरे पावे के ना चाहिए। हैं? जब वह समय हमें जरूरत रहा मजदूर का, तब तो तू तो बाप को डायलॉग मारो, "ए, कल्लू, हाँ? निकालो यार, गेट खोलो, बताई अंदर जाए दे, हुआँ हिसाब करे है, काने क दवाई डाले के पड़ी यार।" हाँ, मुंशी जी। अरे भैया, पिताजी के तोहरे तबीयत खराब है, सुना है, तब से हमहिन बहुत अफसोस मा हन कि मने इतना नीक आदमी है, उनके बीमार होइ गया है अचानक। का बताई मुंशी जी, ये जान लो कि अब आखिरी सांस नाहीं रुकत है, बप्पा क हमरे कुछ होइगा तो बड़ी समस्या होइ जाए। देखो भैया, बहुत बढ़िया आदमी रहे, तुसे बताइत है, सेठ जी के लगे हम बचपन से काम करित है, लेकिन अपने लड़का घर माने, जौन भी रहा तौन हमसे बताए। देखो तो मैं, या लो, हाँ? एका धइ लो, दर दवाई कराइ दो, कुछ आराम होइ जाए। और भैया, अब ऐसे ज्यादा तो हमरे पास नाहीं है कि दइ दे। अतरे महन कोनो मेर दर दवाई कराओ, कहूँ ना कहूँ जुगाड़ कइके बप्पा के ठीक से इलाज कराओ अपने। ऐसा है मुंशी जी, तू बहुत नेक दिल इंसान हो, ये जान लो तोहार एहसान हम कब्भो ना भूलबे। ये पैसा ना समझो, तू हमें सोना दे दिहो है। अरे ठीक है, जाओ, नहीं तो कहूँ सेठ जी देखे तो हमरे ऊपर गुस्सइहैं। जाओ, जाओ, जाओ। ए बप्पा, बप्पा। हाँ? ए, या दवाई लान, परेशान न हो, तू बहुत जल्दी नीक होइ जाबो। बड़ा से बड़ा अस्पताल मा चाहे तुहे ले चले के पड़ी, लेकिन हम लेके चलबे, दिक्कत न लियो। रुको, पानी लाई थे। या ल्यो, ल्यो, ल्यो बप्पा, दवाई खाई लो, बताई। नीक होइ जाबो बप्पा, तू चिंता ना करो, चिंता ना करो। या ल्यो। उठ करो बप्पा, तो बताई, पानी ल्यो, उठो, या ल्यो, पानी ल्यो, ल्यो। बप्पा, गए ना सेठ जी के लगे कर्जा मांगे, सेठ जी तो कर्जा से मना कइ दिहिन, लेकिन तू तनिको चिंता ना करो, हम कौनो ना कौनो जुगाड़ कइ के तहार इलाज कराइ के तुहे नीक कराइ देब, बिल्कुल चिंता ना करो। कौन जुगाड़ करबो भैया? अब परेशान ना हो तू बप्पा। खेतों पास कुछ नाहीं बचा है। अब जाइत है मजदूरी को करबे। सब तोहरे पढ़ाई लिखाई में खर्च हो जा। तब कवन चीज तू अब जुगाड़ करबो, का बेच देबो? अब का करी बप्पा, सेठ जी के लगे गेन, सेठ जी साफ मना कइ दिहिन। देखो बच्चा, ऐसा है। हैं? परेशान ना हो। हैं? हमारे अंतिम समय अरे नाहीं बप्पा, ये मन ना कहो बप्पा, तू ना रहबो तो का होए, अबहिन तो हम डीएम बनबे, तू देखबो। वही दिन का तो इंतजार है बच्चा, वही दिन का तो ये सब की नजर। अच्छा बप्पा, लेटो बताई, लेटो बताई, चिंता ना करो तू। जल्दी करो भैया, जल्दी काम करो। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। अरे भैया, बहुत मजबूरी के मारा आदमी है, अगर कौनो काम होए तो दे दीन जावा जाए। बड़ी आश्चर्यजनक बात है, तू सूट बूट पहने हो और मजूरी करे आइ गयो। अरे मालिक, मजबूरी आइगा तो कुछ भी करे के पड़ी। अब का करी, समय ही ऐसा है कि हमें मजूरी करे मजबूर कइ दे, कौनो काम होए तो दियो मालिक। वो तो ठीक है, लेकिन हमरे पास लेबर सब पूरे हैं। हैं? और काम हमरे पास है नाहीं कौनो। हाँ, फिलहाल तो काम दे ना पाइब कौनो। तो मालिक, काल चला आई ना। भैया, हमरे पास कौनो काम है नाहीं और हमरे लेबर पूरे हैं पूरे। हैं? हाँ, तो हमरे पास कौनो काम है, जाओ, जाओ, टाइम खोटी ना करो, जाओ। ठीक है। दादा, बड़ी घाम लाग गवा। ये नल है, तनी मुँह धोइ ली, तब आगे बढ़ी। हो, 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 हो। हा, हा, हा। अरे दादा, हो दादा। हे भगवान, सबेरे से दुपहर होइगा, जौने कामे गएन उ कामो हमार नाई भवा, ना तो कोई कामे धंधा दिन। अब हम का करी? इंसान के तो भरोसा नाई रहेगा ऊपर वाले, अब तोहरे भरोसा है, कौनो मदद करो बाबा। लाओ पानी पी ली, पियासो बहुत तेज लाग है। हैं? ई का होय? अरे दादा, का होय भैया? हैं? ई तो पैसा होय। ई केकर पैसा गिरा? हैं? कोई देखा। ए चाचा, ए चाचा, ए तो देख के तो सुनबे नाई करिन। अब का करी? ऐसा करी, लाओ पैसा धइ ली जेबी मा और जल्दी चली। बप्पा के तबियतो खराब होई, पता नहीं का हाल होई बप्पा के। चलो हमहू निकली। अरे राम हो, घर तो आई गवा, लेकिन थाकि गएन अत्ता दूर से। अरे दादा, दादा। हैं? पैसा कहाँ धइ दिहन दादा? अरे बाप हो, का भवा? हैं? पैसवा हेराई गवा? अरे दादा, जेबी में तो नाहीं धरे हैं। जेब हइये ना है तो जेबी में काहे धरबे? यही गमछा में लपेट के तो धरा रहा पैसा। कुल पैसा हमार कहाँ चला गया, हे भगवान? अरे दादा, ये गरीबी में आटा गील होई गवा। पूरी गाढ़ी कमाई लइके आवत रहन, कहाँ गिराइ दिहन, हे भगवान, कहाँ गिराएन? अरे दादा, रे दादा, ये कहूँ तो हइये ना है। अरे भगवान, दो रोज में बिटिया के हमरे देखे वाले आवत हैं, अब व्यवस्था कैसे होई? जितना पैसा रहा, कुल पहले निकाल लाइन, लड़का पैसा भेजे चाचा, रहे। नमस्ते। हाँ, नमस्ते भैया, नमस्ते। का हाल चाचा? हमार हाल तो भैया का बताई, बहुत बेकार है। हाँ? ई बताओ, हाँ? तू गए रहो पढ़े कलेक्टर बने तो बन गयो भैया? अरे चाचा, हाँ? अब का बताई, ना पूछो, ये शायद बहुत मुसीबत के मारा हन। मुसीबत? ये जान लो चाचा कि भाग के बिच्चन में आवे परा, इंटरव्यू होइगा रहा, खाली ज्वाइनिंग लेटर आ जाए। हाँ। बप्पा के जनते हो कितना हालत सीरियस है। गए ना कामे का कि कहूँ काम मिल जाए। हाँ। तब चाचा सब ओर घूम आन, कोई हमें कामे देख नहीं तैयार होते। बप्पा खटिया परा है, अब उनका इतना तबीयत खराब है कि उन्हें अस्पताल में भर्ती करावे लायक है चाचा, लेकिन अब रुपया हइये नहीं एको जेबी में, उन्हें कहाँ ले जाई? सही कहा तो बच्चा, हाँ? जान पाए रहे हम तोहरे बप्पा के बारे में। चाचा, बहुत तबीयत तो उनके बहुत खराब है। तोहरे पढ़ाई लिखाई के चक्कर में पूरा खेत बारी कुल बेच डारी, देखत हो। वही तो। और पैसा का बात करत हो बच्चा, अब है हमहू आवत रहन पैसा निकाले 50,000। हाँ। दुइ रोज में यहाँ बिटिया के हमरे देखे वाले आवत है। हाँ। पता नहीं कहाँ पैसा गिराई दिहन बच्चा, यही में यहाँ लपेटे धरे रहन बच्चा, पता नहीं कहाँ गिर गए। तो बहुत गलत होइगा चाचा। ये तो तोहरे साथे बहुत गलत होइगा। अब समझे में नहीं आवत है, हम करी तो करी का, जाई तो जाई कहाँ बच्चा? अच्छा चाचा, आप सबर करो, का करबो? हमहू तो परेशान है ना, 10 रुपये गए ना, सेठो से कर्जा मांगेन, मजूरी हेरे गेन, कहूँ रुपये नहीं मिलते, और तोहरा रुपया रहा तो रुपये गिर गा। अब तो बड़ी दिक्कत है। बताई बच्चा, सेठवा बहुत हरामी है, अगर जो कर्जा मांग लेन तो पहले कही खेतवा लिख दियो, 4 बीघा खेत है जो लिख देबे तो लड़के बच्चे वैसे भूख चाचा देखो, कौनो में सबर करो चाचा, देखो होनी कोई टाल नहीं सकत है। अब ऐसा हमहू जाई थे अपने घरे, बप्पा हमरे खटिया परा है। जाओ देखो, जाओ देखो बप्पा के अपने देखो बच्चा, अब रोवे खे खाली और का बच्चा है। हे भगवान, ये दिन देखावे के रहा तुहैं। बप्पा, बप्पा, का भा बप्पा? का भा? अरे भैया, का बताई? आराम नहीं है का? अरे कौन आराम बच्चा? अरे बप्पा, ऐसा है ना, सबेरन से गेन ना, सब ओर गेन काम मांग के देख लिहन, कोई हमें काम देख तैयार नहीं भा बप्पा, लेकिन तू चिंता ना करो, पैसा के व्यवस्था होइगा है, चलो तोहार इलाज कराई, पैसा के व्यवस्था होइगा। अरे पहले हम ये बताओ, जब कहूँ कामे नहीं मिला, हाँ। पैसा कहाँ से, कहाँ से पैसा पायो तू? अब देखो बप्पा, ऐसा है, ई सब तू ना जानो, बस ई जानो कौनो मेर हम व्यवस्था कइ लिहन है, कौनो मेर कइ लिहन, तू अस्पताल चलो बताई। सुनो। हैं? हमार बात, भाई, एक बात हमार सुन लो बेटा। हैं? देखो, ऐसा है, हमरे इलाज करावे के लिए कोई भी गलत काम से पैसा ना लाओ, गलत तरीका से पैसा ना करो बेटा, कमायो, बेईमानी ना करो कोई के। जौन भी करो, ईमानदारी से ही करो, काहे से गलत काम के गलत नतीजा है। ईमानदारी से अगर हमार दवाई करेबो बेटा, तो उ दवाई लागी, नहीं तो सब पैसा भी तोहार खर्च हो जाई, हम ठिकाबे भी ना। बेटा, चाहे हम ना ठिकाई, लेकिन तू कौनो भी गलत काम ना करो, बेईमानी कोई के साथे ना करो पुतऊ, चोरी वोरी कइ के रुपया ना लायो हे बेटा। ए भगवान, अब तो बड़ी दुविधा में फंस गए। अगर हम ईमानदारी दिखाई तो हमरे बप्पा के जान ना बची, इलाज ना कराए पाइब, और अगर बेईमानी करबे तो आज तक जौन हमरे बप्पा हमें संस्कार शिक्षा दीन उ सब माटी में मिल जाई। ई तो हम दुई माया में फंस गए, लेकिन कौनो बात नहीं है। आज तक हम अपने बप्पा के कहा मानत आयन है तो आज भी मानब। चलित है काका के पैसा दे देब, उनके बिटिया के बियाह होइ जाई, और बप्पा के हमरे अब जौन होई तौन देखा जाई। सब ईश्वर मालिक है, उन्हीं भगवान जाने। हम बेईमानी ना करब, अपने बप्पा के नाव ना बोरब। अरे भैया ढलई। हाँ बप्पा। कहाँ जात हो, कहाँ जात हो? बप्पा, तू हिये लेटो, हमें बहुत जरूरी काम आइगा है, हम तनी उ काम निपटाई के तुरंते आइत है बप्पा। हाँ? जल्दी करो, दवाई कौनो दे दो हमें। हाँ, हम आइत है बप्पा, तू परेशान ना, हम तुरंत आइत है। ए चाचा, चाचा, चाचा। हाँ? का भय बच्चा ढेलई, का भय? बैठो चाचा, बताई। हाँ, का भय बताओ? अच्छा, ये बताओ चाचा हाँ? कि पैसवा कहाँ गिरायो रहा, कुछ याद है? अब बच्चा, इतना दूर रास्ता है, चाहवत रहन कहूँ गिर गए होई, का पता हमें कहाँ गिरा, याद होत तो हम उठाए न ले जाए के। अच्छा, ये बताओ चाचा, हाँ? रास्ता में यहाँ एक ठो सरकारी नलपा तो नाहीं रुक्यो रहा? नलपा? हाँ। हाँ, रुके रहन, नलपा रुके रहन बच्चा। अच्छा, रुक्यो रहा, हाँ, रुके रहन, रुक के मुँह हाथ धोयन, पियास लाग रहा, पानी पियन। अच्छा, हाँ। ये बताओ, रुपया करिया पन्नी में तो नाहीं रहा? हाँ, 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 करिया पन्नी में रहा, करिया पन्नी में लपेट के, अब यही गमछा में लपेट के हम अपने एमहन रखे रहन झोरा में यहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो चाचा, ऐसा है, हाँ? आपका परेशान हुए के जरूरत नाहीं है। वो काहे बच्चा? तो कहो, हम पीछे से आवत रहन, हाँ? अब आपका चार छह हाँक गोहरायन भी, लेकिन आप नाई रुक्यो, पैसवा आपके हम ही पायन है चाचा, ले ल्यो, या ल्यो। का बच्चा, पैसा पाया हो? हाँ, या ल्यो चाचा। हाँ? पैसा आपके हम ही पायन ना, आपका चार छह जबान गोहरायन, लेकिन आप रुक्यो नाई, लेकिन जब बतावे लाग्यो तो हमें याद आवा, रख ल्यो चाचा। बहुत, बहुत, बहुत धन्यवाद बच्चा, तोहार बहुत, बहुत धन्यवाद। इज्जत बचा लियो, जान लियो, हमारी इज्जत बचा लियो, तू बहुत ईमानदार लड़का हो। अरे चाचा। तोहरे ईमानदारी के मिसाल ही पूरा गाँव दी जाने रहे। अरे अभी जान लो चाचा, कहो घर मा रहा, मिल गा, हम्मे तो लाइके आपका दे देन, कोई दूसरे खाते में लाग जात तो ना सही कहा तो बच्चा, अगर केहू दूसरे खाते में लागत तो उ देत ना। जाओ, जाओ, हम तुम्हें आशीर्वाद देते, कामयाब हो, कलेक्टर बन जाओ। अरे चाचा। हाली बनो तू कलेक्टर। कलेक्टर नाहीं, बप्पा हमार कौन में ठिका जाए चाचा, हाँ? बप्पा ठिका। बप्पा तोहार ठिका जइहैं बच्चा, जाओ बप्पा तो, या लो, या लो, पैसा लिए जाओ। नहीं चाचा। नहीं, नहीं। अरे नहीं। दवाई करवाओ, जाओ बप्पा के लाओ, दवाई खवाओ, जाओ, जाओ। जय हो, जय हो भगवान, तू बहुत बड़ा हो। मालिक, ओ मालिक, मालिक। अरे, का बा? बैठा, पैसा गिनत हो। पूरे गाँव मा तो अतरा चर्चा होइगा ढेलेवा के कि ओके कोई जवाब नाहीं। हैं, ढेलेवा का? तब और का? अरे, वह के लगता का कैसा चर्चा यार? चर्चा मा तो सेठ है, समय पैसा रखे। अरे, नाहीं समझत हो सेठ जी, मुरारी काका अपने बिटिया के बियाहे के लिए 50,000 रुपया बैंक से निकालेन ना, हाँ, और रास्ता मा कहूँ गवा गिर, हाँ। और ढेलई देखेन ओका पाई गए, और ओकरे बाद मा लइके गए उन्हें वापस कइ देहेन। अरे वापस? हाँ, वापस कइ देहेन। और पूरे गाँव मा उन्हें चर्चा है कि ढेलई ऐसा ईमानदार कोई नाहीं है, कोई नाहीं। पूरा गाँव वाले वाहवाही करत हैं उनका। बात तो यार सही कहो कल्लू यार। हाँ। ऐसा ईमानदार आदमी का तो हमहू काम रहा, तो ना हो ओका रख लीन जाए हम लोग। तो मालिक, लेकिन तू भगाई दिया रहा, का पता आवे कि ना आवे। अरे आएगा कैसे नहीं यार, गरीब लत्ता आदमी तुरंते दौड़ा है, खाली सेठ के जुबान तू बोल के आपको सेठ बुलाई तो जाई थे, जाई थे, बताई काई थे। हाँ, हाँ, ठीक। हाँ। यार, बड़ा ईमानदार आदमी है, ऐसा आदमी मिल जाए तो फैक्ट्री हमार दिन दूना रात चौगुना आगे निकल सकत थी। बप्पा, आराम है कुछ अब? हैं? लागत है दवाई काम कइगा। हाँ? अरे बप्पा, कौनो में ठिकाई जाओ, हम यही चाहित है बस। हाँ, कोई आएगा बप्पा देखी। हाँ? आजकल बरसात के घर यही होए? यही होए भैया, यही होए। का बात है भैया? अच्छा, अच्छा, बात ये है भैया कि हम होई डाकिया। अच्छा, अच्छा। नवा ज्वाइनिंग है ना, तो चिन्हित ना है कोई का। अच्छा, अच्छा भैया, अच्छा। क्या तहार लेटर कौनो सरकार से आवा है? नवा आदमी हन तो हमार पहचान हाँ, हाँ भैया, हाँ, दिखाओ तो भैया। यही होए। अरे वाह, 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 वाह। अरे बप्पा, बप्पा लेटर आइगा, आइगा लेटर, डीएम होइ गएन बप्पा, डीएम होइ गएन बप्पा, टेंशन न लेव अब तो। हाँ, ऐसा है ना बप्पा, अब नीक से नीक हॉस्पिटल में तहार दवाई करवाई, नंबर 1 कोठी बनवाई तोहरे लिए, गाड़ी लेके आई चौपहिया, चिंता ना करो। तो परेशान, हाँ, हाँ? अरे पद्दन मिस्त्री के कौन घर हो यार, बताए दो, केसीसी लिहाए ना जमा करी, नोटिस कट गया उनके नाम। अरे ऐसे चले जाओ, दाहिने हाथ दुइ ठो खंभा नजर आई, आगे दुकान है। ठीक, जाओ। ठीक, ठीक। बप्पा, परेशान ना हो, तहार इलाज अब सरकारी यहाँ पैसा से होए। हाँ? मालिक तोरे ऊपर खुश होइ गया, नौकरी पर तुम्हें बुलाए नहीं, आओ चला। अरे यार, मालिक का भेज दो तू हमरे लगे, हमरे साथे नौकरी करे। हमार डीएम होइ गया यार, ज्वाइनिंग लेटर आइगा मुंशी जी। अरे बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। हाँ? अरे कम से कम कोई गाँव का एक लड़का भाई नाम तो रोशन कहिन अपने ढोलपुर। जाओ, जाओ, बताए दो उनसे। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। कह दो सेठ जी का कि मिठाई लेके हाँ, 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 कह दो बप्पा लेके काका, तू ठिकाए जाओ, मिठाई तो जबरदस्ती भाई खा ले। हाँ, हाँ, ठीक है। अब तो बहुत आराम। हाँ बप्पा। बहुत आराम। अब जाइत है हम। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ? दवाई लेके आओ। हाँ बप्पा, ठीक है। अरे बबुआ हमार अब तो डीएम होइ गे, अरे वहसे ऊपर पीएम होइ गे हो। हे ललना, हे ललना, अब तो सब दुख दूर होई, बबुआ हमरे डीएम होइ गे हो।